हाँ, बैठौते खान जैसे पनिया सुखात तैसे खरा मार एकदम से जाम के ओर फेर होइ जात है। इतना खर जाम गया बा, इतना खर जाम गया बा खेतवा में कि देख के हमार जीव घबरात बाटे बहिनी। ना जानी कैसे निराई जाई, कैसे काव होई। बहिनी, सुबेरे जल्दी जल्दी कुल काम कई के गए रहन खेत टहरे। आज 4-5 दिन होइ गए खेते में गए नाई रहन है, धान जब से बैठाई गया बाटे। और जाए के देखेन दवाइयो छिड़के रहन बहिनी, दवाइयो छिड़के रहन, तौने पे ई हाल होइ गया बाटे। इतना खर जाम गया बाटे बहिनी कि का बताई देई। ए बाबू भैया बहिनी लोगन, कौनो नीक दवाई बतावत जाते, उहे छिड़क दे तो हमार धनवा नीक होइ जात। धनवा तो बड़ा बढ़िया लाग बाटे, हरियरी छाए बाटे, लेकिन वही के साथे साथे खरो इतना जामी गया बाटे कि हम का बताई देई। हम परेशान होइ गई, जब से गए देख के आए तब से जान ला हमरे दिमागवा में उहे घूमत बाटे कि कैसे निराई जाई, कैसे का होई। का हो बड़की जिज्जी, का बड़बड़ाए ढारत ही अकेले? अब बहिनी का बड़बड़ाए ढारत ही, खेते गए रहन। आ बहिनी, आओ छाँव होइ जा, छाँव होइ जा, घमवा ना खड़ी रहा, बड़ा तेज घाम होत बाटे। आओ हरिया ना खड़ी हो। हाँ बड़की जिज्जी, घमवा तो होत है बाटे। अरे बहिनी, कहत रहन वो गए रहन खेतवा घूमे, आज जब से धनवा बैठावा गवा गए रहा है सब जनी, तब से हम खेत घूमे नाई गए रहन है। आज कहे न सवेरे जल्दी जल्दी कुल काम निकालियन, गोरू बछरू खाना पानी, तो हम कहन जाई तनका खेतवा टहरी आई, देखी का हाल चाल बाटे। जियरा लाग रहा था अगर कुछ खेते बारी में कई दियो, तो उहे जान के गए रहन खेतवा टहरे बहिनी। अरे बहिनी, गएन देखेन खेतवा में ऊ मेर खर लाग गवा, ऊ मेर खर लाग गवा कि अब हम का बताई देई तुमसे। देख देख हमारे एकदम जान ले जीव घबरात बा, जीव घबरात बा बहिनी, कैसे का होई। हाँ बड़की जिज्जी, ऊ तो हमहू गए रहन, हमहू गए रहन अपने खेतवा में देखेन, इतना खर लाग गवा, इतना खर, हइये कान कौन जौन होत है धनवा खानी एकदम खरा होत है। जैसे दूरी से देखो धान एकदम बोवा रहा है, उहे मेर कुल खरा जाम बा दीदी। एकदम जान लो कि हमहू परेशान होइ गए हई। और जौने मारे देखत हो जुरता दवाइयो डाला गवा गा रहा है। और कम नाई ढेर दवाई डाले रहिन हमरे झिनकुआ के बप्पा, बहुत दवाई डाले रहिन, तौने पे लागत है कि कुछ परा नाई बा खेतवा में, इतना घास जाम गया बाटे। उहे त बहिनी, का करी, उहे बरबरात है कि कैसे काव कई जाई, एकदम जान लो टेंशन होइ गवा टेंशन। अगर खर ना निकाल जाई तो धान लई ले, धनवा एकदम बर्बाद होइ जाई, हमरे लोगन के कुल मेहनत पानी में फिर जाई। इतना मर मर जौन बैठावा उठावा गवा गए रहा है, कुल बर्बाद होइ जाई। त का बा बड़की जिज्जी, चलो जैसे धनवा बैठावा गवा गए रहा मिलजुल के वैसे निरोहियो होइ जाए। पहले हमरे चाहे निरवाई लियो, चाहे तोहरे निरवाई लियो, सब जनी मिलके आपस में निरवाही कई लेवा जाए, जल्दी से निराए उठी, खेतवा सही होइ जाए, अपन खाद पानी छीट उठी, ठीक होइ जाए, और का। हाँ बहिनी, ई तो बतिया सही कहू। अब जाई अपने देखी छोटका हमरे हई, उनहू का कहि देई कि चले खेतवा निरवाई लिया, 2-4 दिन लागी, और निरवाई कई लेवा जाए आपस में मिलजुल के, ठीक होइ जाई बहिनी, नहीं तो बर्बाद होइ जाई खेतवा, एकदम जान लियो कि कुछ ना रही ओमे, एको धान पैदावार होई, एको न होई, जब कुल खरे जाम जाई, काट के खियावे के परी गोरुन के। तो ठीक बाटे बड़की जिज्जी, बिहान से चला जा, बिहान से सवेरे खाना पानी कई लेवा जा, तो कहे लगे चल चला जा, अनमुनारे जाके खाना बनाए लेवा जा, ताकि सवेरे 5 बजे खेते में पहुँच जावा जाई। 10-11 बजे तक अपने अपने घरे होई लेवा जाई। नहीं बहुत जोर देखा तू दीदी, घाम होए लागत है, बर्दाश्त नहीं होत घमवा, इतना तेज होए लागत है। हाँ बहिनी, घमवा तो होए लागत है, का करबू, ये देखो गए रहन है घूमे, और आवत है तो दिमाग के टेंशन ऊ बाटे, ऊपर से इतना तेज घाम होत बाटे, कुछ अकिलियन काम करत रहा। लेकिन बहिनी बढ़िया उपाय तू बतायो। अब जात ही अपने छोटकी जगाई थे, देखी काव करत बाटे, ओहू का बताई दे कि बिहान से चले के बाटे धान निरवाही, जल्दी से सबेरे जाग ओग जइहें। हाँ बड़की जिज्जी, हमहू बताई देब अपने बूढ़ा से, ताकि ओनहू जाग जइहें, नहीं ढेर तो कम से कम पानी वानी तो लेके आए जइहें खेतवा में। अच्छा ठीक बाटे बहिनी, दखिना हम जात हई, जाने रहू तब बिहान हमरे चले के बा निरावे। बल भा बड़की जिज्जी मिल गई, बिहान से धान निरवाए उठी, हमरो निराए उठी, ओनहू निराए उठी, छुट्टी मिल जाई। का बताई देई, इतना घाम ही जुनिया से होई जात है कि कौनो जवाब नाई। अब कुल गोरुन के अंदर बांध देई, तब ही लागे जाई तनका हमहू आराम करी। एकदम जान लो कि परेशान होई गएन, परेशान। बड़की जिज्जी चली गई खेत टहरे, अबहिन तक देखाई न परी है, नहीं तो अब लिखवती तो हमें नहीं आवे के परत। अरे तो टेंशन काहे के लेत हो, बड़की जिज्जी आई गई। जाओ, जाओ, अब हम हटाई देत है, कुल इनके अंदर कई दिया। चलो, चलो, पानी वानी तनका निकालो, हम पी ली, तुम पी लियो। अरे हमार बड़की जिज्जी आई गो, बहुत बढ़िया की हो। वह दोनों तीनों गइयन के अंदर में करे है, अभी इन्हन तीनों बाकी हैं। इन्हनों का कई दे अंदर में, खोल खोल, तब लगे आओ, हम पानी दाना खाना कुल इकट्ठे खावा पिया जा। तब लगे आराम करा जा बड़की जिज्जी, बहुत थकी गए है हमहू। चला बढ़िया बा बहिनी, अउ कहत रहन है कि काल से अपने धान निरवाही चले के बाटे, जुड़ाई गए, एकदम हम परेशान होई गए, कैसे का जाई। लेकिन दखिनहिया मिल गए, कहिस हमरे जीजी हमरहू ऐसे बाटे, हमरहू निरवाई लो, हम तोहरे निरवाई ले। तो सब जनी मिलजुल के जैसे धनो बैठा करो, ऐसे खेतो निराई लेवा जाई धनो। कौन टेंशन बाटे? तो काल से निरावे चला जा सकेरे अपन खाना पानी कई के। अच्छा ठीक बा बड़की जीजी, कौनो बात नहीं बाटे, काल से चले बा, चला थोड़ा तब आराम आराम कई लेवा जा ना, ताकि बिहान से तो आराम करे के सारे मिलवे नहीं करी। तो आज चली थोड़ा आराम कई ले और काम धंधा निपकाई लेवा जाए, आ जाए काल वाला जौन ऐसन रही, खाली खाही बनाही के रही। तो लगे चला जाए। ठीक बा बड़की जीजी, आओ हम चलत हई। अरे हमार बहिनी, हमार छोटको बड़ी नीक है, हमार साथ बहुत दियत ही।